अम्मा। पिंची, यहरिया मुड़वा करा, नीक के तेलवा लगाई दी, मुड़वा ठोक दी। बरवा खोलि के खूब बढ़िया के जरिया जरिया में लगाई दी। अरे दुलहिन, रहाई दिया मुड़वा उड़वा खोलै का, अबै मुड़ खोलबू तब फिर झरबू, फिर बांधबू, एहन दुनिया भर का टिटिम्मा लागे। हाँ पतोहिया, आज कल यहाँ पता नाई काहे मुड़वा बहुत पतात है। ले, खूब नीक के ठोक दे। अरे अम्मा, तोहरे मुड़वा में बहुत रूसी होई गई बाय। हाँ, तब तो खजुआबई करत है। अरे हिया अम्मा, लिखिया परी है तोहरे कहूँ कहूँ। अरे मोरी माई हो, तब तो ढीलवा दहिजरक पूत होए वहिम कहूँ। हाँ अम्मा, लिखिया पाकी है, एकरे माने छनहवा होई ग होई है। अरे दुलहिनिया, तब्बे त एन्हन बिचवा हमार मुड़वा खबर खबर खजुआबई करत है। ये पतोहिया, तंची निगइहा गड़ाई के छनहवन का निकारि दे, नाई बड़वार होई जइहें, त हमार कुल खुनवई चूसी लेइहें। अरे अम्मा, तू चिंता ना करा, ढील ऊल हेरब हम एक नंबर है, हमें बहुत ढील मिलत है। तू बैठी रहे ऐसे आराम से, अब्बे जतना छनहा लीख ढील होइहें सब हम निकारि देब। अच्छा ठीक बा, हम बैठी हई त हियर। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर न जइबै। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर न जइबै। सासू का गौरा ससुर जी का शंकर, सासू का गौरा ससुर जी का शंकर, ससुर जी का शंकर हो सासू जी का गौरा। पति जी का विष्णु बनउबै, तीरथ करै बाहर न जइबै। पति का विष्णु बनउबै, तीरथ करै बाहर न जइबै। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर न जइबै। अरे बिट्टी, आई गयू, आवा बैठा बिट्टी, तोहरे बरवन तेल लगाई दी और नीक के बांधी दी, हरदम खोले रहा थी। अरे का भा बिटिया, काहे का रिसियानी हयू? अरे अम्मा, लागत बा जैसे केहू कुछ कही दिहे बाटे, बिट्टी फुरै रिसियाई गए हैं। अरे का भा रे बहिनी, केहू कुछ कहिसी? माई रे, हम गए हैं छोटकी भौजी के बारी, और सबेरे से वहीं हई। भैया खाना खाए लीन, भौजी खाना खाए लीन, और वहीं बगले हम बैठी रहन, हमका नाय पूछिन कि लिया बिट्टी तुहू खाए लिया। अरे बिटिया, उ दलिदिरनिया जब हमका नाय सोझे कहियो बनाई के खवाइस, त तुहका का बनाई के खवाए? का करे वकरे खिया गई रही हो? अरे माई, हम ऐसे घूमत टहरत चली गए रहन, हम कहन अलगे हई त कब लावा जाई टहर घूमी आई, नाय कहिए कि एक जनी हईन हमरे नंद वही उबई नाय करतीन। अरे ओकरे दलिदिरनिया खिया जावा ना करू, अगर उ एतना नीक हुआ त का करे अलगाबे करत, हैं? बनावे खवावे के मारा त उ अलगे होई गए, त तू गई रही ओकरे घरे खाए। हम खाए ना गए रहन माई, लेकिन वहीं बैठी रहन सामने, भैया खाए लिहिन ही, भौजी खाए लिहिन, लेकिन एक आखर हमका ना पूछी कि ले बिट्टी तहूँ खाबी। अरे उनका खाली हिस्सा बखरा बटावन दिमाग रहत है, खेती बाड़ी बांटे के होए अब्बे, घर दुआर बांटे के होए, हिस्सा हंसिया लगावे के होए, तब बराबर ही चाही, एक इंच कहूँ कम ना रहे। न कहिया सास का पूछे, न ससुर का पूछे, न नंद का पूछे। आज माई हमरे बहुते गुस्सा लाग बा इनके सहूरे पे, इहे जान ले। दोबारा हम उनके दुआरी झांके न जाबे का जान लिहू। अब हाँ माई, जौन फसल तैयार होई जात है, आए जात हिन त बटाई दिया थू आधा आधा। अब की एक्कौ धान, चाउर, गेहूं कुछ दिहू ना। कह दिहू जइहे, जहाँ मन कहे तहाँ कटिया बिनिया करिहे दूनो परानी, लौनी करिहे, मजूरी करिहे, चाहे जवन करिहे, अपन लइहे, तब वही लगे खइहे। घर से एक्कौ अनाज दिहू ना। का करे दियब? जब हमरे बिटिया के कवर खाना ना पूछिस, ओकरे दुआरी गई रही, तब ओका हम हिस्सा दियब, धान गेहूं बांटब? अरे बेटी, कुछ मनइन के ऐसे आदत ही हुआ था। अब जवन सहूर संस्कार अपने नैहरवा सीख के आई हैं, उहे तो करिहें। आज तकले हम जब से आए हैं, ना अम्मा कहियो कौनो सेवा किहिन, ना बाबू कौनो सेवा किहिन, ना तोहार कौनो सेवा किहिन। घर का ही काम तो ढंग से करती ना रही कि सोझे बनाए खवाई दिए। और काव कही बिट्टी? अरे एक ठो हम हई बिट्टी, हमहू के देख लिया। जब से आवत जात हई बहिनी, जवन हमरे गुण ढंग बाटे, जवन हमार माई दादा हमें सहूर संस्कार सिखाए हैं, वही के हिसाबे बहिनी अम्मा के सेवा करी थी, बबुओ के सेवा करी थी। पूछ लिया अम्मा से, बिना इनके हाथ गोड़ मूड़ कुल मीजे हम सोई थी नाई कही हूँ। बाबा का हाथ गोड़ मीज दी थी, मूड़े पे तेल ठोक दी, उनका कपड़ा छाँट दी, अम्मा कपड़ा छाँट दी, देखा तोहरो कपड़ा छाँट दी थी। हाँ भौजी, तू तो करबई करा थी। अरे माई, जैसे बड़की भौजी हमार करा थिन, वैसे हमार छोटकी भौजी करतीन तो केतना नीक रहा। अरे जाए दिया बहिनी, सबके सहुरो एक खान थोड़ा न रहत है। यह जान लिया भौजी, आज हमरे पुरहरे गुस्सा लागी रही, यह मन कहत रहा कि बाजी परी, लेकिन हम कुछ कहेन नाय। तो कहा हम उठ के चली आएन, नाहीं तो आज बलभय वनसे बाजी होइत। अरे बिट्टी, बहुत अच्छा किहू उठ के चली आयो, भले नाय कुछ बोलियो। अरे वही नाय पूछिन, नौजे नाय पूछिन, हम तो हइये है तुमका बनाए के खवावे के ताय, पूछे के ताय, तोहर कपड़ा लत्ता छाँटे के ताय। नैहरे में रह के बिट्टी, चाची से, भौजाई से, काकी से, बड़की माई से, सबसे झगड़ा करब बहुत गलत बात हुआ था। बहुत अच्छा किहू बिट्टी जान तू भाग आयो, जानियो। जैसे हमहू करत रहन बहिनी, हमरे नैहरे में, चाहे हमरे काकी से हमरे माई से झगड़ा हुए, चाहे हमरे भौजी से हमरे माई से झगड़ा हुए, हम बीचे में कुछ नाय बोलत रहन बहिनी, चीमू चुपाई मार के जाई, बना रहे, निकाल के खाई ली, मस्त रही, वही दूर सब जनी कटाई मारे, हाँ नहीं तो। भला पूछा बहिनी, नैहरे के झगड़ा में बिटियन का बोलाइन का नाय चाही। हाँ बहिनी, 4 दिन की ताई है, कुछ दिन के बाद तोहार शादी बियाह होइ जाए, चली जाबू अपने घरे, वैसे ना आवे के रोजी होए। त का थोरिन की ताई झगड़ा टंटा करबू? या का होइगा बिट्टी, ताई काहे गलुक्का फुलाए बैठी है? अरे भैया, आज बिट्टी गई रही छोटकनों के बारी, वहीं बैठी रही है। अब उनके दोनों परानी बनाए लिहिन, खाए लिहिन, अब हमरे बिटिया का नाय पूछिन का आखिर कि ले बहिनी तहूँ खाए ले। वही ताई मुँह फुलाए हैं। अरे माई, हम काव कहबै करी, हमार भयवा ऐसा नाय रहा, लेकिन मेहररुआ के अउतै का जानी कवन मंतर मार दिहिस मेहररुआ के कि एकदम पता नाय कौनी मेर के दिमाग होइगा। हमहू से नाय बोलत माई, पहिले रहत रहा, राही बाटे मिलत रहा, बोलियो दियत रहा, भैया कैसे है, कैसे ना। अब बताओ माई, देख लिया तो मुँह घुमाए के चला जात है। रे उ घुघुट्टाही जवनी ब्याह, जब से आइ के भैया मारी सके मतिया भरस तकाई देहे से। अब ओकरे खाली उहे मेहरी बा, माई, दादा, भाई, भौजाई, बहिन केउ ना आया है। अरे त बिट्टी तू काहे रिसियानी है? तोहार बड़की भौजी हई ना तुमका खाना वाना बने के दिए के ताए, तोहार देखभाल करे के ताए, काहे तू रिसियानी है? हाँ भैया, बड़की भौजी त हमार करबई करत हिन। अच्छा हे माई, जवन लड़िकवा देखे कहे रही हूँ, आज हमरे लगा फोन आए रहा, कहत रहे कि जइहा कहा तइहा आई देखे, आके देखा दाखी होई जाए, अपन पक्की पोढ़ी कई लिया जाए, शादी ब्याह एक दिन बाद धई लिया जाए। त लगौते ना फोनवा झिनकू के बप्पा, लगाए के बतुआई लिया, आ जहिया कहे वही सब जने तहिया दिन बार धई लिया। चिंता ना करा बिट्टी, तोहार शादी बियाह होई जाए, तू चली जाई अपने घरे, भौजाइन के चक्कर में काहे पड़ा थी। अरे ननद रानी, का होइगा, खिसियाई गयू का? जा भौजी, तू तो और मजाक करा तू, है नहीं तो। देखा बियाहे के नाम सुनिन त कैसे शर्माती हैं। हेलो, हाँ भैया, जय राम जी की। पाड़े के पुरौआ से बोलत हई। हाँ, अच्छा, अच्छा भैया, जय राम जी की जय। और सब बतावा, हाल समाचार, घर के सब ठीक बा? हाँ भैया, ठीक है ठाक बा। ई कहत हई भैया, फटौआ जवन भेजे रहे लड़िकवा के, तो लड़िकवा पसंद आइ गबा। और लड़किया तो आप सब पसंदे किहे रहिन, फोटोया भेजे रहन। हाँ, हाँ भैया, लड़की तो हमरे सबका बहुते पसंद बा। और वैसे ज्यादा आपके घर के सहूर संस्कार हमरे सबका नीक लाग। तो भैया जइहा कहा, लड़िका के लइके चला आई, लड़की लड़िका देख लिए, अपनो सब जने देख ली, अपन अच्छे से देखा दाखी होई जाए और पक्की पोढ़ी होई जाए, कुछ लेन देन होई जाए, फिर वही लागे शादी ब्याह के डेट फिक्स होई जाए। ठीक बा भैया, फिर जइहा तोहरे सबके विचार बैठे वही दिन चला आवा, बिहान परसों नरसों जइहा तोहरे सबके मन कहे। अब देखा अवइन का बाटे, हमरे सबका तनी जल्दी निभाए, तो बिहाने हमरे सब आवत है। ठीक बा भैया, हमरे खिया कौनो दिक्कत ही नाई ना, आप सब आवे, हमरे सब तैयारी किहे रहब। चला फिर ठीक बा भैया, जय राम जी की, जय राम जी की। चला माई, बात होई गए, अब बिहान आवत है सब देखे। ठीक बा भैया, आवे दिया बिहान देख सुन लिए, पसंदी पसंद हुए तो अपना मरचा वाले बियाहवा कई के छुट्टी कई दिया जाए। त माई, 4, 6, 10 जने तो जरूर है यहीं, खाना पीने की व्यवस्था करे के पड़े। आवई दिया बेटा, बा हमा कवन दिक्कत बा? तू चला जाए बिहान बाजारी और ले आया मटर पनीर और बेसन ले आया, दो चार फूल गोभी ले आया, ऐसे ही गोभी सीजन चलती बा। और कुल सब सामान हम लिख दिया बा, माने मीठा उठा सब जाए अपन ले आया और अच्छे से खाना पीना बनी जाए। अइहे चाह नाश्ता करिहे, खाना पीना खइहे, बकायदे आपन देखा सुनी करिहैं, तब वही लागे आपन जात जइहैं। अच्छा हे मलकिन, तू घर के साफ सफाई और कुल तैयारी किहे रहियो। अब बिहान हम सबेरहिन जाबे बाजार, कुल सामान लाई देबे, सब्जी वब्जी, और बढ़िया कायदे से खाना वाना बनवाई लिहू। अरे हे बड़की दुलहिन, बिटिया के हमरे देखवाई हुए जात बिया, त चली जा छोटकियो खिया जनाय आव, कह दिहू चली आए बिहान सबेरन से, अइहैं यहीं बनइहैं और कुल घरे यहीं खइहैं। जौने ई ना कहे के हुए कि नंदिया के हमरे देखाई रही, बूढ़ा हमार पुछबे नाई किहिन। नाही अम्मा, बतिया सही कहती है। अरे झगड़ा टंटा अपनी जगह बा, आ शादी बियाह नेवता हकारी अपनी जगह बा। अलगे हई त का भा, नंदिया त वनहू के हुए। हाँ, और का, अब्बे ना जनाउब त कहे तय होइ जाए कि हमका कहबे नाई किहे रही। अच्छा मलकिन, तू यही लागे जा, उनका पहिले जनाय आवा, तौने ई ना कहे के होए कि हमें तत्काल में बताई नहीं, एक दिन की अक्सर ये बताई दिया। हाँ बड़की दुलहिन, भैया सही कहत बा, जा तू पहिले जनाय आवा, तब वही लागे आके घर के काम काज करी। अच्छा ठीक बा अम्मा जी, फिर जात हई हम। चला बेटवा, हम बताए दी सामान और तू पर्ची में सब लिख लिया और पैसा दे दी, जाके ले आवा। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, सोने के गजरौटा मा हम काजर पारी, सोने के गजरौटा मा हम काजर पारी, हाय दैया हौदी मा परई जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। अरे मोरी बहिनी, हम तब अपने देवरनिया से न कभौ झगड़ा किहन और न पटीदारी किहन, तबौ देखा कैसे कहती बे है। कोहो छोटका, हम तो तुमका कभौ कुछ कहबौ नाई किहन, तब तू काहे हमें ऐसे कहती है बहिनी? अरे त मियन जड़िया तू ही तो हईउ। सास का सेवा करा, ससुर का सेवा करा, नंद का सेवा करा, सबका बनावा खवावा, सबका माना जाना। तब तो तुमका बड़की दुलहिन, बड़की दुलहिन सब केहे रहा थी, बड़की भौजी, बड़की भौजी करत रहा थी। कुली घरन के इतना सेवा पाती ना करा, सबका ना इतना माना जाना, त कम से कम हमार नाव निहोरा ना हुअत, त कम से कम बेइज्जती त ना हुअत। तोहरी जाति हमार चारी ओरी बेइज्जती हुआ करत है। बूढ़ा क तौ मुँह टेढ़ रहत, बुढ़ऊ क तौ मुँह टेढ़ रहत, नंद के तौ मुँह टेढ़ रहत है। वही त काल है हमरी ताए। त कहो छोटका, ई बतावा, सास है, ससुर है, नंद है, तू न पूछबू, हम न पूछब, त के वनके सबका बनाई के खवाई, के वनके सबका सेवा पाती करे? अरे अपने सबका जवन धर्म हुए, जवने ताई शादी बियाह कई के आवा है ये घर में, तो ओका करे के नाई चाही। हम तो बहिनी अपने नैहरे में इहे सहूर सीख के आए हन कि घर में सास ससुर रहिहैं, जेठ जेठान रहिहैं, नंदी रहिहैं, उनका बनाई खवाई सही से, उनके सेवा पाती करी और उनके सबके इज्जत करी। इतना ना खोपड़ी चढ़ाई लिए चाही कि बनाई के खवौबो करा, उनके हाथों गोड़ मीजा और मूड़े तेल ठोका, नंदी के बार झारा बांधा, उनके कपड़ा छांटा। तब तो उनके सब जनी हमार उतारा कई देहे हैं। तुम्हार लबर लबर कई के करत हूँ कुल, हम करबे नाई करित, तब तो हमका देखे जरत ही सब जनी। अरे तो छोटका तुहू करा करा, तुहू तो वही घर के छोट पतोह हुआ कि तुमका केउ मिनहा केहे बाय? आखिर तोहरा तो सास ससुर और नंदी हुए उनके सब, का हमरे हुए? अगर तुहू करा बहिनी ना, तो तुहू से सब खुश रहे। करे नाई चार चूल्हा का आग धरे जा, ए नाही तो। हाँ? अच्छा, ई कुल छोड़ा हटावा जीजी, ई बतावा केथुक ताई आयु हमरे दुआरवा? केथुक ताई आज हमरे घर दर्शन दे दिहु जीजी? अब ओतना नीक तो हमार घर दुआर बाय नाय कि हमरे घरे दुआरे बैठबू तू। और गिरा परा घर दुआर हमरे हिस्सा में आई रहा, बांट के देहे रही बूढ़ा, तो ये मड़ई कुरिया धई के रहत हई। अरे तो कही नाय दिया तू हो छोटका, छोटका से कही दिया बनवावे, कमात तो हइये है दिल्ली बम्बई। आ तोहरे लगे कवन जिम्मेदारी बा? ना सास के खर्चा, ना ससुर के खर्चा, ना नंद के खर्चा। दुई मुल्लही बनावत है, खात है, बाकी कुल रुपया बचतिन तो बा। काहे ना बनवा लिए तू बंगला? कवन खर्चा बा तोहरे? और हमें बात देखा, हम सास के देखत हई, ससुर के देखत हई, वही नंदियों के देखत हई, नातो बात देखत हई। आ तोहरे कवन खर्चा बा? अरे जीजी, दू दू ठो लड़िका पैदा किहे हैं, उनके खर्चा खुराकी नाई लागत, पढ़ाई लिखाई में नाई जात बा। अरे बहिनी, तोहरे दुई लड़िका हैं, का हम निर्वासिनी हई? हमरे तो दुई लड़िका हैं। खैर छोड़ा हटावा बहिनी, हमसे का मतलब बाटे? ए, देश के पवारा झूठे गावत है। हम ई कहत हई, आए रहन तुमका नेउता जनावे। केथू का नेउता? अरे छोटका, बिहान अपने नंदियों के देखवारी हुए, तो सबेरही से चली आऊ लड़कन बच्चन के लइके। अपन आई वही चाह बने, पकौड़ी बने, सब जने खात पियत जाया, ओकरे बाद खाना पीना बने, सब जने खाया पिया, अपन वही रहा। अच्छा जीजी, तोहर भाषण खतम होइ गई हुआ तो जा हियाँ से। अरे छोटकी, ई काव कहत है? अउबी ना तोरे नंदी के देखवाई हुए तो? नाही, हमें ना आवे के बा। ई काव कहत है छोटका? तू जाबे न करबू, तोहरे नंदी के देखवारी हुए? कदम न रखब हम वही घर में। जब से हमका निकाल दिहिन, दुआरी नघाई दिहिन कि जा अलगे होइ जा, तो दोबारा हम वही घर में कदम न धरे जाबे। और जीजी, ना हमका नंद फंद से कौनो मतलब बा। अब हम अलगे हई, हमका कौनो चीज से मतलब बाई नाई। तो शादी हुए, चाहे बियाह हुए, चाहे केहू मरगी परे। हाँ? ये ई का पगलान वाली बात करती है छोटका? अरे तू एकदम से परिवार से इतना अलग होइ जाबू, तुमका परिवार के कहियो जरूरत न पड़े? हमें ना जरूरत पड़े केहू के। हमरे त हमरे नैहरे वाले बहुत हैं। एक का फोन घुमाउब, हमरे नैहरे वाले वैसे नाचत कूदत हमार भौजी वौजी, हमार भैया वैया आई के फाटी परा थे। हमका ना सास से मतलब बा, ना ससुर से, ना जेठा से, ना जेठानी से और ना नंदी से। जान गई जीजी, अब जा। अच्छा, मने ससुरे में सास, ससुर, देवर, जेठा तोहरे कौनो कामे ना आई है, वही नैहरन वाले तोहरे कामे आई है हरदम। हमरे चार चार भाई हैं, चार चार भौजाई हैं, कई रोज हमरे सब पहुँचा रहा थे, कितना दिन पहुँचा रहा थे, कितना कामे आए जात हैं हमरे नैहरवा वाले। अरे अब घर में कौनो हैबी दैबी पर जाए, कौनो गार हौसान परी जाए, मुंडन सुंडन परी जाए, तो पहले भाई पटीदार नेवता जात है कि नैहरे वाले आवत है? पहले घरे वाले पूछा जात है, तब नैहरे वाले आवत है, जानियो? देखी थी छोटका, तोहरे लड़का बच्चा के शादी बियाह होए, तो देखी तोहरे नैहरे वाले कितना आई के करत है। एतनी देर से इनका समझावत है, इनके समझाइन में ना आवत बा। हो देखा, बड़ी बड़का होई के आए रहन तुमका बुलावे, एकदम और कहत है, अवै खोए अपने लड़कन बच्चन के लइके चली आयो, नहीं बात बढ़ाबू तो बात बहुत आगे बढ़ी जाई, इहो जान लिहो। हियाँ हम प्रेम से तुहे नेवता जनावे आए रहन, तुमसे झगड़ा करे ना आए रहन, जानियो। हमार जौन फर्ज रहा हम तुमसे कह के चली जात है, और जौन तोहार मन कहे तवन तू करी। बूढ़ा हमसे कहे रही जाई जनाए आयु, तो हम जनाए के जात है, मन कहे आयु, मन कहे ना आयु। ए नहीं तो बूढ़ा पठाए रही तो हम चली आयन बहनी, नहीं हम तोहरे दुआरे अउबे न करी। नेवता जनावे आए रही मोटकाओ। चली बहनी, नंद के देखाई में शामिल हुई, तब के ओकरे बाद कुली घरे धीरे धीरे पैसा मांगे लगिहे, कहिहे नंद के बियाह बा, पैसा दिया। फिर शादी बियाह न चाहे और खर्चा बढ़े और पैसा मांगिहे। अरे खुदे दू लड़का छीछा लेदर भवा है, उनका खर्चा अटाई ना पावत है, चली नंद का बियाह करी। बुढ़ंचा कमिनाए है, बिटिया पैदा करे है का हमरे सबकी ताई? हमरे सबके भरोसा बिटिया पैदा किहिनी कि हमार बेटवा पतोह शादी बियाह करिहैं? ई ना सोचती है कि पतोहिया अपने खर्चा से गरुआनी है। बुढ़वा कमाए कमाए धरे बा, बैंक में जमा किहे बा, खोद खोद गाड़ के धरे है बूढ़ा खजाना। ई ना कहती है निकाल निकाल लाई, वही से शादी बियाह करी बिटिया के। कुली धन दई के बुढ़ऊ त अपना चला गए, निपुरी गए। अब बुढ़िया कुल रुपया दबाए के बैठी बा। आ शादी बियाह हमरे सबके भरोसा करत बिया। बिटिया पैदा करी त बिटिया के बियाहे खर्चा ना बटोर के धई पाई बूढ़ा, हमरे सबके भरोसा बिटिया पैदा किहे हैं। अच्छा देख लिया बेटवा, लड़की पसंद भी आए? हाँ पापा, लड़की तो हमें पसंद भी है। हमरे लड़िका का और हमका आपके लड़की बहुत पसंद बा। माई, उनहू से पूछ लिया हम, उनका पसंद है कि नहीं। हाँ भाई, आपस में अपने लड़की से पूछ लिए, लड़का पसंद बा कि नहीं। बता दिया बहिनी। हाँ भौजी, हमहू के पसंद है। हमरे लड़की का आपका लड़का पसंद बा बहिनी, आपो सबका हमार लड़की पसंद बा, तो रिश्ता जान लिया पक्का समझा। हमरो तरफ से रिश्ता पक्का बा। देखा बहिनी, लड़की लड़का तो पसंद कइले हैं, लेकिन कौनो मांग जांच हुए, कुछ लेन देन के बात करे के हुए तो उहो यही लागे कइ लिया। हाँ भाई, जौन कहे के होए यही लागे मुंह पे कह दिया, नहीं बाद में उ कहवलिया ना होए कि एका नाई दिहिन, ओका नाई दिहिन। नहीं बहिनी, लेन देन कुछ नाई ना, मैं सब दहेज के लालची नाई है। ई बा कि जौन आटे जुरे आप सब देइहैं और जौन हमरे आटे जुरे हमहू दियबै। चला फिर बहिनी, तब रिश्ता जान लिया पक्का बा। चला फिर बहिनी, अब हमरे सब चलत हई। अब अगुआ से कहि के पंडित जी से अपन पत्रा उत्रा बिचरुवाई लिया जाए। हमहू पत्रा बिचरुवाई लेबे, गन्ना वन्ना बैठुवाई लेब। तो जइहा के दिन बार परे, तइहा बियाहे के डेट रख दिया जाए। कौनो बात नहीं ना बहिनी, आप सब जौने दिन का डेट रखिहैं, हमरे सब मान लेबै। खुश रहा बिटिया, आ जल्दी से हमरे घरे दुलहिन बन के आवा। चला फिर बहिनी, हमरे सब चलत हई, अपन आपो सब शादी की तैयारी करे, हमरो सब जाए तैयारी करी। ठीक बा बहन जी, नमस्ते। नमस्ते समधी जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे नंदुआई जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ए ननद रानी, लड़िका तुहे पसंद बा ना? अगर कौनो बात तोहरे मन मा हुए तो उहो बताई दिया। बाद में ई ना कहू कि हमरे घरे वाले जबरदस्ती बियाह कइ दिहिन। अरे नाही भौजी, ऐसन बात नाहीं ना। अब आप सब जहाँ करिहे तहाँ नीके देख के करिहे ना, हमका पसंद है। चला दुलहिन, जब बिटिया के हमरे लड़िका पसंद बा, तो जान लिया हमहू पसंद बाटे। जहाँ बिटिया के हमरे खुशी बा, वहीं हमहू खुश हई। अरे अम्मा, खुशी के बात ही बाटे, लावा लड्डुइया बाँटा, खावा जाए। और का जीजी, खुशी के बात या, मुँह मीठा होइन जाए। हाँ, हाँ, काहे नाहीं खातू ना मिठाई? सब कुछ तो बढ़िया होइगा दुलहिन, लेकिन का होइगा अम्मा, काहे गुस्साई गई? अरे गुस्साई काहे ना बड़की दुलहिन, बतावा, अका घुघुट्टाही हम नेवता भेजवाए रहन, बलुआए रहन है कि चली आयु। बतावा ले, उनका एतनो जिम्मेदारी नाय बनते कि उनके नंद के देखवाई रही तो चली आई होतिन तीन चीज। यही के मारे उनका हम एक दिन पहिले जनवाए दे रहन, बलौआ पठवाए दे रहन कि चली आई है, तब नाय वह आई। एतना उनके घमंड होई गवा बा, बड़ी घमंड में चूर होई गए हैं। अरे आई गए होतिन दुआरवा पर, ना कुछ करतिन धरतिन, कम से कम 2-4 मिनट बैठी रहतिन। ए अम्मा, वो भौजी के बारे में बात कइके दिमाग ना डिस्टर्ब करा जानियो, वो तो शुरुए से वैसे है, नकचढ़ी। जब हमका देख के वैसे में जरती रहथिन, तो का वो हमरे देखाई में ही है? अरे अम्मा, जब कलिहा गई रहन बलावे, कहन कि छोटका चली आऊ, बच्चे के देखाई बा। अजिया जवन जवाब दिहिसी, जवन जवाब दिहिसी अम्मा कि पूछा ना, उनका ससुरे वाले सब काटा थे, उनके नैहरन वाले उनके कामे आई है। हाँ, हाँ, देखी तो उनके नैहरे वाले केतना दिन ले उनके कामे आवत है। जानत है उनका चालाकिया, जौन चालाकी लगाए हैं, लेकिन उनका चालाकी चले थोड़े भी। अब हम खाली हिसाब लिए एक ताए किए जी हैं, लेन देन करे ताए उनका नानी मारी जात ही। आज जाई थी हम संझा को उनके घरे, जा कहि देबे, 2 लाख रुपया तू लगावा और 2 लाख रुपया बड़कनू लगावे, और जौन हम अपने लगे धरे हई, आपन वो हमक लाग जाए। फिर बिटिया के बियाह करत हई, सर सामान दिए ताई रुपया लागे ना, 5-6 लाख से कम लागे? हाँ अम्मा, उ तो लगबे करे। अरे खवाई पियाई में खर्चा लागे, और टेंट सेंट में खर्चा लागे, और अइहे खाना बनाए वाले, बाकी दहेजे के सामान जवन लिए दिए खोए, वहू में तो रुपया लागे। बेड लिए के परे, बक्सा लिए के परे, अलमारी, फ्रिज, कूलर, सोफा, कुल तो लइके दिए इनका बाय। हाँ, तब जाई थी संझा को उनके घरे, कहि दिया लगावत जाए अपन, 2 लाख रुपया वही लगावे, 2 लाख रुपया बड़कनू लगावे, दोनों जने मिलजुल के अपन करत जाए। का उनका जिम्मेदारी नाय हुआ थे? पैसा कौड़ी तो गवा तेल लगावा अम्मा, आखिर चार ठो नात बात दुआरे मोहरे आए के बटुरा रहे, तब तो उनका आवे के रहा है। फिर दुई पतोह हईन घर में अम्मा, तो हियाँ होतिन तो चार मनई देखते ना कि हाँ दोनों पतोह मौजूद ही है। चार मनई अब का सोची है कि बतावा ले, वो देखा इनके घरे जैसे मनई ना आए हैं। चला छोड़ा हटावा भौजी, तुहू का जनी का उनका टेंशन लेके बैठी गई। जनती नहीं हो उनका आदतिया, वे सदा के वैसे हैं, सुधरे वाली ना है। अच्छा चला दुलहिन, जौन सर सामान आए बाटे, ले जा, धइ लियत जा। और अब्बे हम संझा के जाई थी उनके घरे। खाते ना आए हो कल्लू के बप्पा, का बा तू मुँह फुलाई बैठा है? बतावा मलकिन, गाँव के मनई आए हमसे बताइन कि आज तोहरे बहिन के देखवारी रही। आए, ना माई अक्को दाई आए कहिस, ना भैया आए कहिस, ना भौजी आए कहिस। आउ हमार बहिन न हुए, हम ओकर भाई न हुई? मानत हई अलगे हई, त का शादी बियाह परे, देखाई सुनाई परे, तब न बलाई है? मानत हई भैया नाय कहिन, भौजी नाय कहिन, वैसा पटीदार हुए, त का माई नाय एक आखर कहि सकत रही ही कि भैया हो, सब जने चला आया, आज तोहरे बहिनिया के देखवारी बाय? खाली तू ही आपन आपन केहे रहा था, बाकी तोहरे घरा वाले तुमका हमका आपन नाय समझते, तब त नाय आई के जनाइन ही। मानत हई तू नाय रहा घरा, लेकिन हम त रहबे किहन है। लेकिन जब कहे मजाल हुए कि बुढ़िया एक्को दाई एक कहे हुए, नाय तोहर भौजी एक्को दाई कहे हुए कि छोटका चली आई। यही से त कही थी कल्लू के बप्पा, हमार या तोहार ओए घर में कौनो इज्जत ही नाय ना। खाली रुपया मांगत रहे ना, तब अब्बे आए गई है बुढ़ंचा मांगे। एक्को दाई ना बुढ़ंचा आई कहे, और ना तोहार भौजाई आई, और ना ननद रानी आई कि भौजी हो आज हमार देखवाई बाटे चली आई। फिर का हम ना हुए उनके भौजाई, हमका बताए होतिन त हम ना जाई। चला जाए दिया, जवन करत हैं सब जने कई लिए। अब जब कहियो बात परे ना, तब वही लागे हमहू जवाब दियब। बेटउआ, ए बेटउआ, छोटका ना। अरे बापा रे बापा, बुढ़ंची कब आई गए, कहूँ हमार कुल बतिया सुनी तब ना लिहिस। अगर हमरे मनसेधुआ से बताए दे बहिनी, यही हमार मनसेधुआ बैठा बा, अब्बे हमका लतना मुकना धइ के गाँज दे। छोटकना? हाँ, का बा अम्मा? आवा बैठा। बुढ़ंचा पैसा माँगे आए होइहैं, बिटिया के बियाहे की ताईं। का बा खात हा बेटवा? अरे अम्मा, घर मा साग सब्जी कुछ हइये नाहीं रहा, तो इहे खिचड़ी उचड़ी बनाई रही, तो उहे बैठा रहन खाए। अरे तो बेटवा, वही घरे से मंगाइ लिहे होते साग सब्जी, पठाई दिया करा लड़िकन का, चला जा करे, ले आवा करे। वो तो कुल चीज बनते ही रहत है संझा सबेरे। आखिर उहौ तो तोहरे घर हुए, वहू घरे तिनची घूम टहरी आवा करा बेटवा, आखिर उहौ तो तोहरे घर हुए। हाँ, हाँ, हम जानत है केतना हमरे हुए। बतावा, पूरी घरे बहिन के देखवाई कइ लियत गया, कुल कइ लियत गया, न एको आखर हमका बताउब जरूरी समझा, न हमरे मेहरारू क बताउब जरूरी समझा। अरे बाप रे बाप, ये तो बताई दिहिन, अइसा न हुए हमार पोलिया खुली जाए। हे भगवान, बचाई लिया कौनो खान हमका। का कहे बेटवा, नाहीं बताए रहन है? अरे बड़की पतोहिया हमार साफ साफ तोहरे मेहरारू से कहि के गई रही ही कि छोटका चली आयु सबेरहिन से, हियाँ चाह पकौड़ी बने, अपन लड़िकन के लेहे आयु, यहीं सब जने खात पियत जाया और खाना पीना बनावत जाया, यहीं खाया पिया, यहीं रहा सब जने। पूछ लिया अपनी मेहरी से, कहि के गई रही कि नाहीं कहि के गई रही? अरे बूढ़ा, काहे झूठ बोलत हया? बुढ़ाई दाईं तुहे मरे के बा, तब झूठ बोले के नाहीं बाजे आवत हया। एक्को दाईं न तोहार पतोहिया आई रही कुछ कहे, और न तू आई रही कहे। हमरे सबका कुछ पता बाई नाहीं, कि हमरे सबका जनावे नाहीं आई रहा। सुन लिहो माई, आखिर का हमार मेहररुआ झूठ बोले? का हमार मेहररुआ नाहीं चाहत बिया कि देवरान जेठान नंद सब जनी मिलजुल के रही? लेकिन तोहरे कुल घरे खुराफात मचाए रहत है। एक ठो हमार बहिन बाटे, काल ही आई रही, लेकिन एको आखर कहिस नाहीं है कि भैया हमार देखवाई बाटे, ना अपने भौजाई से कहिस, ना तुहिन सब जने हमका बताया, ना हमरे मेहरारू क बताया। झूठे मूठ कहिया आए है, उ बात ही बनावे। तू माई दुई मुँहा साँप है, दुई मुँहा साँप, दुई अखी तय करा थी। बड़की पतोही क बहुत मानत जानत हो और छोटकी पतोह कुछो ना मनतू जनतू। दुई आँखी करत हू माई, तू दुई आँखी करत ही। चल ठीक बा बेटवा, तोरे आँखी पे तोरे मेहरिया के नाव के पट्टी बंधी गई बा, तैका कुछ देखात सुनात नाहीं ना। तैका खाली अपने मेहरिया के बात माने के बा त मान। जवन तोर मेहरी कहि दे उहे त सही सही माने, हमरे सबका बात ही ना माने। और सुन, हमरे बाती तोरे ना विश्वास बा त अपने भौजी से पूछ लिहे जाए के, आए रही कहे तोरे मेहरी का कि ना आए रही कहे। अब भौजी से का पूछे जाई? भौजी झूठ बोल दिए तो उनके कौनो विश्वास बा? नहीं, नहीं, ना तो हमरे ऊपर विश्वास करे, ना अपने भाई पे, ना भौजाई पे, खाली तो अपने मेहरी के बाती विश्वास करे। तहिका हमार बाती नाय माने के बा, अपने भौजाई के बाती नाय माने के बा, तो फिर मान अपने वही मेहरी के घुघुटाही के बाती, वही के गुलाम बन के रहो। हे बूढ़ा, तनी जबनिया संभार के बोली हमरे मनसेधू से, हाँ, बताई दिया था। हे घुघुटाहा, तोहार मनसेधू बाद में हुए, सबसे पहले हमार बेटवा हुए, समझ गयू? एका कहे के हमार पूरा अधिकार बा, हमार हक बा। अच्छा चल ठीक बा, कुल छोड़, हम तैका बताई दिया था बेटवा। मूसेपुर में तोहरे बहिन के बियाह देखा बा, वही होए। एक दाईं तुहू चला जाया, अपन देख सुनी आया। अब बाकी हम ई कहे आए है बेटवा कि तोहरे बहिन के शादी होती बा, तो 2 लाख रुपया तू जुहाई के दिया, 2 लाख रुपया बड़कनू दिया है, और लाख 2 लाख जौन हमरे लगे धरी बा, ओका हम लगाई दिया। बियाह में 5-6 लाख रुपया लागे, अब अपन दोनों जने मिलजुल के अपन करत जा। चाहे जहाँ से जुहावा जुगतावा भैया, अपन 2 लाख रुपया के व्यवस्था करा और करत जा बहिन के बियाह। हाँ, अब आई ना बूढ़ा सीधा पॉइंट पे। अरे बूढ़ा, पहिलवा सीधे सीधे इहे बतिया कहि दे होतू, का करे एतना बाती बतंगड़ बनावे के जरूरत पड़त? हमका पता रही, हमें पता रही, हम जानते रहन बुढ़ंचा खाली पैसा मांगे आए हैं। हाँ, जैसे लागत बा हमरे घर में पेड़ा लाग बाटे, हिलाए के धई दिया बा, बटोर के दई दिया बा इनका, ले जा बिटिया के बियाह करा। अच्छा चल ठीक बा माई, बहिन हुए हमरो, बियाह शादी परा बा तो पैसा कौड़ी जुहा के देइन के परे। अच्छा ई बताओ, कई तारीख का परा बा बियाहवा? बियाह भैया वही फरवरी में बाटे, 18 तारीख का। पंडित गन्ना वन्ना बिचारिन, अपन पतरा वतरा देखिन, कहिन 18 तारीख का मुहूर्त ठीक बाटे, तो 18 तारीख का धरवाई दे है बियाह। अच्छा चल ठीक बा माई, फिर हम 2 लाख रुपया दियब। भगवती का लूटू उछिन्नी गाड़ू, अपने माई कहे माई के, मरिहे हमका बर्बाद कई दे है। चले 2 लाख रुपया कर्जा ले लिए, ओकरे बाद हर महीना जितना कमाए, कुल वही कर्जा में चला जाए, कुल कर्जा चली हम भरी, हमार लड़के बच्चे हम भूखन मरी। सुना बेटवा, आजै से यही लागे से हम बताई दिया था कि 18 तारीख के बियाह बाटे, अब ओकरे 3-4 दिन पहिले से सब जने आवत जाया, आपन करत जाया, खात जाया और रहत जाया। अपने मेहरारू के 10-15 दिन के पहिले से पठाई दिया किहा, चली अइहे गेहूं चाउर आपन बनवाए लिया करिहे, पछरुआए लेइहे सरसों वरसों, और तेलवाई से लइके, तेलवाई का, भतवानी का, बराती के दिन और विदाई, और ओकरे दूसरे दिन तक ले वहीं रहे के बा सब जने का, वहीं बनावे के बा, खाए के बा और वहीं करे के बा। आजे से हम बताइ दियत है, बाद में ई ना कहत जाए कि माई नाय बताई, भौजी नाय बताई, भैया नाय बताई, ये नाय बताई, वही नाय बताई। ठीक बा छोटका, सब बताइ दिहे है, अपने हिसाब से कर्या। तोहरा बहिन हुए, तोहरा जिम्मेदारी बनात है। चला भैया, अब कुल हम बताइ दिहे है फरियाइ के, अब हम जात है। दहिजरा के पुतऊ खिचड़ी लेहे बैठा है, ढकेलत है, लेकिन एक्को आखर नाय कहिन उछिन्नी गाड़ू कि आय है माई, तोहने ले तहूँ खाइ ले। ना तो एकर मेहरी एक्को दाएं पूछिस घुघुट्टाही भतार काटी। दुई का दूना वैसे है, चापरनासी। देख लिहा तोहार माई कवन मेर चार बाती सुनाइ के गई, कहाँ से लउबा 2 लाख रुपया? अरे चाहे जहाँ से लाई मालकिन, अब बहिन के बियाह परा बा, तो 2 लाख रुपया तो दियइन के परे। अपन अपने यार दोस्त से लइ लियब, यार बाहर से मांग लियब, अपन दइ दियब 2 लाख, ओकरे बाद धीरे धीरे अपन भरा करब। अरे जब बड़का भैया 2 लाख रुपया दियत है, तो हमहू 2 लाख दिए के परे ना। बाकी जौन घटत बढ़त बा, तवन अम्मा लगौतीन बा अपने लगा से, तो कवन दिक्कत ही बा है? आखिर हिस्सा बखरा सब जने बराबरे लियत हई, तो फर्जवा तो बराबरे अदा करे के परे। हाँ, हाँ, 2 लाख रुपया तू कर्जा लइ लिया और कर्जा लइके दइ दिया, वही बियाह करे, अब बिहान से तू खाया माटी, दूर बैठ के बुकाया। चला 2 लाख रुपया कर्जा लइके बैठा, जितना कमा सब वही कर्जे भरम चला जाए। और जौन चार ठो पैदा किहे है, वो कुल चला जाए चूल्ही भार में, वो सब माटी बुकइहैं। माटी काहे खइहैं? आखिर बहिन हुए, शादी हुए बियाह के, तो कुछ जिम्मेदारी हम लोग के उठावे के परे कि ना उठावे के परी? जैसे नीके बेकारे खर्चा पानी चलत बा, वैसे चले धीरे धीरे। तुमका ज्यादा टेंशन लिए के जरूरत ही नाहीं ना, समझियो? अब मुंह बंद करके थोड़ी देर बैठी रहा, हमका खाए लिए दिया, काम करके आई, हमरे थका लाग गया, खाए पी के चली आराम करी। यहाँ बैठ के हमका भाषण ना सुनावा। हम खाए लिहन, और तुहू खाए पी लिया, चुपाई मार के शांति से सोवा, ज्यादा टेंशन लिए के जरूरत ही नाहीं ना। जात हई हम सोवे। एह मनसेधू के हम काव करी? ये उछिन्नी गाड़ा हमका बर्बाद कइके तब्बे छोड़े। उ तो कहाँ हम अपने जबरदस्ती अलगे होइ गए, ना वही अपने माई दादा भाई भौजाई में और एक घुसरा रहे उछिन्नी गाड़ू, और कुल घरे बर्बाद कइके धई दिए। ये उछिन्नी गाड़ू तो बर्बाद करे पे लाग है, लागत बा हमहिन का कुछ उपाय करे के परे। हाँ, हमहिन कौनो गेम खेलब तबे ठिकाए। बन्नो तेरी अखिया सुरमेदानी, बन्नो तेरी अखिया सुरमेदानी, बन्नो तेरा मुखड़ा लाख का है, बन्नो तेरा टीका है हजारी, बन्नो तेरा मुखड़ा लाख का है, बन्नो तेरा टीका है हजारी, बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी, बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी। अरे ननद रानी, काहे रोवत हयो? रोवा ना सखी, 3 दिन की ताई जात हई, तब के फिर चली अउबू। और का सखी, हमरे सब आउब तुहका आने। अरे बिट्टी, अबहीं तो तुहका खाली तैयारइ करा जात बा, अबहीं से तू रोवे लगबू, तो सब मेकअप वेकअप खराब होइ जाए। रोवा ना बिट्टी, अबहीं से रोवे तू शुरू कइ देहे हई, विदाई हुए लागे तबले तू रोवे करबू, तोहार मूड़ पिराए लागे। जिनी रोवा, सब ससुरे जात है। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का है अम्मा, बड़ी परेशान लागत है। अरे दुलहिन, परेशानी वाली बतिये होइ गई बा। का होइ गई अम्मा? ए बड़की दुलहिन, जौन दहेज में सामान दिए के रहा, बक्सा, अलमारी, बेड सेड, कुल के बयाना बट्टा त दिया रहा, और कहे रहन कि फिर पूरा पैसा जमा कइके वही लागे ले अउबे। और छोटकनू अबहीं पैसा वही नाहीं दिहिन। विदाई के टाइम हुए वाला बाटे, कैसे सर सामान आए? हाँ अम्मा, अबहीं छोटकनू पैसा वही नाहीं दिहिन। कहाँ दिहिन? कहे रहे कि 2 लाख रुपया हम दियबे। और देखा आज बियाह होइगा, विदाई के टाइम हुआ त बा, अबहीं ले 2 लाख रुपया नाहीं दिहिन हुए। बड़कनू 2 लाख रुपया देहे रहे, तब हमा के गाड़ी खरीद के आए बाटे, एक ठो अंगूठी लेहे हैं, सिकड़ी लेहे हैं। और हमरे खाता में जौन पेंशनी वेंशनी पैसा आए रहा, 1-1.5 लाख बटुरा रहा, वका कुल निकारे रहन, तब आपन जौन बयाना बट्टा दिए के रहा, वका दिया गा रहा। और खवाई पिए में जौन सर सामान लाग, वका कुल व्यवस्था कई गई रही, कपड़ा लत्ता खरीदा रहा। अब वही 2 लाख के आशा रही, कहन 2 लाख दे दइहैं, तब आपन बेड, अलमारी, बक्सा, फ्रिज फ्रीज जौन कुल सामान बुक करे है, ले अउबे और सबेरा बिदैया टाइम ये पहुँच जाए। अबहिले पैसा भाई नाई दिहिस हमार बेटउआ। का होए दुलहिन, अब तो इज्जत चली जाए। हे अम्मा, तू परेशान ना हुआ, हम छोटकनी के लगे फोन कइके बुलावत हई, उनसे पूछा, जब कहे रहे पैसा दिए का तो काहे नाई दिहिन? ठीक भा, लगाओ फोनवा। हेलो, हाँ छोटकनू, ए भैया तनी भीतरिया आवा तो, अम्मा बुलावत हई। अच्छा ठीक बा भौजी, रखा फोन, हम आवत हई। फोनवा कई दिहन अम्मा, अब्बे आवत है। माई, ए माई। का भैया? अरे माई, अच्छे से शादी बियाह सब संपन्न होइगा, अब विदाई के टाइम होत बा, और दहेज वाला सब सामान कहाँ बाटे? बेटा, बक्सवा, अलमारिया, फ्रिज, कूलर कुल बुक बाटे। छोटकनू कहाँ गए? पैसवा दिए, जाई ला आई। अरे बेटा, वही के मारे तो हमहू परेशान हई। यही के मारे काल्हे बताए दिहे रहन है कि भैया पैसा समय से दे दिहा, ताकि सब सामान समय पे आई जाए। लेकिन का जानी का भा भैया, पैसवा ही नाई दिहिस। आही रे मोरी मैया, बारात दुआरे खड़ी बा, विदाई के समय होई के बा, और ये छोटकनू तो गजब धोखा दिहिन। का बात बा अम्मा, काहे तैं बलवाई हू? विदाई के समय होत बा माई, तनी जल्दी कर, में सब जल्दियान है। अरे बेटवा, कैसे विदाई करी? अबही न बेड I बा, न बक्सा आई बा, न अलमारी आई बा, न फ्रिज कूलर, कौनो सामान आई नाई ना। सब बयाना बट्टा दई के बुक किहे रहन, कहन पैसवा दई दिया बा त हम मंगाई लिया बा। अबहिले तू पैसवा ही नाई दिहा। अरे माई, पैसवा तो हम कलिहे भेजवाई दिहन है। का भा माई, पैसवा नाई मिलत है का, का? अरे बेटवा, पैसवा देहे होते तो सामानवा हम मंगवाई न लेहे होइत। हमरे हाथे पैसा ही ना आवा। का रे माई, हम तो तोरे छोटकी पतोहिया क हथवा कलिहे पैसवा भेजवाई दिहन है, दिहिस नाई तही का? आई वह खड़ी तो बा हमार छोटकी पतोहिया, पूछते नाई कब हमका पैसा दिहिसी। का रे मलकिनिया, 2 लाख रुपया तहिका दिहन कलिहा सूटकेसवा में बंद कई के, कहन ले जा माई के दे आओ, का के है तै पैसवा? फिर माई को नाई देहे पैसवा, और हमहू को नाई देहे, तो का के है पैसवा, तो केका दई देहे? ए, हमका चिल्लाया ना, जाने कि नाई? कहे रहा है कि बिट्टी के बियाह परे तो तोहरी ताई सोने का हार गढ़ाई दिया भाई। बिट्टी के बियाह में तू खुदे 2 लाख रुपया अपने माई के दिया चला रहा। से ढेर पवारा ना गाओ, ई बताओ पैसवा ते काव किहे 2 लाख रुपया? लाओ, लाओ, निकाल पैसा दे, कहाँ धरे है पैसा? कैसे पैसा? हम 2 लाख का हार खरीद लिहन। अरे बप्पा रे बप्पा, जा हरामजादा, हियाँ बारात दुआरे खड़ी बा, और विदाई टाइम होत बा, और तू गयो 2 लाख रुपया का हार खरीद लायो। हमरे बहिन के दहेज के पैसा रहा है, ओकर तू गयो हार ले ली हो पानी तू। नकिया कटाई लिए बे है हमरे सबके का? हे, नकिया कटे चाहे तोहर जिभिया कटे, हमसे ना मतलब बा, जाने। जब कहत रहन हमरी ताई हार ले दिया, तो लेबे नाई किया, तो गएन हम खरीद लिहन। अरे छोटका, तुम्हें ऐसा नाई करे के रहा है। अरे बाद में ले लिए तू बहिनी, का तुम्हें हार खरीदे ताई और समय ना आवत? यही बिहाव में तुम्हें हंगामा मचावे के जरूरी रहा? बाद में इनके उछिन्नी गाड़ू जुहाबे न करत हमरी ताई। उ तो कहा बहिन के बियाहे के बहाना यहर वहर से कर्जा उधार लेके 2 लाख बटोरे रहे, उहो आए गए हमरे हाथे में, वही मारे गन चटपट हम हार खरीद लिहन। अब काव करी, तोहरे सहूरत तो हमार इहे मन कहत बा ना कि उठाई लाठी और यहीं तुहका तूर तार के बैठाई दी। हरामजादा, हमारी इज्जत लिए अब तू उतरी आई गए है यो। ए मच्छरा उछिन्नी गाड़ू, हमका ज्यादा तउआया ना, हाँ, बता दिया था। अब मारे वारे के धमकी हमका ना दिहा, यही मारे हम पुलिस पहिले बुलाई लिए है। जा देखा दुआरे पुलिस खड़ी बा। भगवान, अब का होए? अरे राम हो, अब तो हमार नकिया कटी जाए, इज्जतिया हमार चली जाए भैया। हे भगवान, अब का होए? ई तो एन टाइम पे हमार देवरनिया गजब धोखा किहिस। अब तो हमरे पूरे परिवार के इज्जत जाए वाली बा। अब लागत बा हमहिन का कुछ करे के पड़ी। ई तो हम जानत रहन कि चुंगली लगाए के यहर वहर बात कई के हमरे परिवार से हमका तय अलग कई देहे। तबो हम कुछ बोलत नाय रहन, हम कहन चला जौने में खुश रहे वही में भले बाटे। लेकिन तय इतनी कुतिया है, इतना तय गिर सकत है, एका हम नाय सोचे रहन। आज से तय हमरी नजर में एकदम गिर गई, नफरत होइ गई तही से हमका नफरत। हे मन कहत बा ना, तुहे वो मार मारी, वो मार मारी कि तोहार एकदम चेहरा न पहचान मिले। रह दिया भैया, हमरे बियाहे जाती मारा गरियावा न केहू का। हमरे ससुरारी वाले समझदार हैं, हम अपने ससुरारी सबसे फोन करके बताए दिया भाई, वे सब समझ जाई है। का होए भैया, अब हमार बिटिया ऐसे छूछे विदा होए? नाही अम्मा, तू रोवा ना, हम अपने नंद के विदाई ऐसे छूछे थोड़े होए देब। ये अम्मा, लिया हमरे बियाहे के कुल गहना, कुछ ना तो 3-4 लाख का तो होबे करे। ले जाए का अम्मा, चाहे बेच लिही और चाहे गिरवी रख दिही। और जाए के हमरे नंद के जितना दहेज के सामान बा, सब लेके आवा। और बढ़िया धूमधाम से हमरे नंद के विदाई करा। अरे मलकिन, ई का कहती है? ई आपन कुल गहनवा दई दियबू? कौनो बात ना, ना झिनकू बप्पा, गहना बाटे तो हम फिर बनवाई लियबै, लेकिन अगर हमरे परिवार का इज्जत चली जाए आज, तो इज्जत दोबारा ना लौटाए लौटे। जुग जुग जिया हमार पतोहू, भगवान तुहका सुखी रखे। सीखा हरामजादा, हमरे भौजी से कुछ सीखा। एक ठी हमार भौजी हैं कि अपने घर का इज्जत बचावे के ताईं अपन गहना तक बेच दिया दिए हैं, और एक ठू तू है हरामजादा, अपन शौक पूरा करे के ताईं आज हमरे कुल घरन का इज्जत लइ लेती। अब एतना नाय तोहरे समझदारी बाटे, हमरे बहिन के दहेजे के पैसा लइके तू गयू गहना खरीद लिहू, अपनी ताईं हार खरीद लिहू। तोहरी ताईं परिवार नाय कुछ बा, खाली तोहर शौक सबसे ज्यादा बा। अच्छा चुप रहा भैया, बवाल ना करा, जेकरे जेतनी समझ बा उहे उ ओतने करे। लिया गहना लइके जात जा, और सोनार खिया गिरवी धइ दिया जाए, और पैसा लइके बढ़िया कुल सामान लदाई के लइके आवा, धूमधाम से नंद के विदाई करा। तो भैया बहिनी लोग, अपने गांव समाज में ऐसन बहुत जनी बहिनी लोग हुआ थिन कि जवन नंद के बियाहे में यही मेर चालाकी करा थिन, लेकिन बहिनी एस करे के नाय चाही। बाकी बहिनी वीडियो आप सबका कैसन लग कमेंट में लिख के जरूर बतावत जाए।